करे गई रहा? अरे गए रहे ना, घर को तो ना जाई। तो महन का रखा है, तू का निकारे गई रहा भाई? बेटा हमरे गई रहा पलथिया का? घाम हो गया दादा, इतनी टाइम खेते जाइत है। कहाँ गए हो? अरे सुनत ही? का हुआ? बन गवा खानवा? इतना देर से बनाइत है। हाँ। और चूल्हा बनाइत है, हम ना खाना वाना बनाए पाई। गैसवा गई तो भरवा दो, तो सुनते नहीं हो। अरे भाई, गैसवा मिली तब गैसवा भरवा दी। अब हम कि वैसे मने गैसवा भरवा दी? तो कब मिली? अब का पता कब मिली, जब मिली तब भरवाए लाई। तो कंडा लकड़ी से बनाओ तो टाइम लागत है खाना बनाओ, ठीक है? ठीक है, तू बनाओ, जब तोहार बन के तैयार हो जाए तो खेते में खाना और पानी लेके चली आओ, ठीक है? अब भाई 1 घंटे के बाद आओ, खाई जाओ, हम लइका ना आइब। ना लेके आइबो? हाँ। मने उतना गोड़े के पूरा खेतवा हो, 1 घंटा बाद हम भाग जाए तो को गोड़ जाई? तो उतना घाम होइ गया तब जात हो। तब का करी भाई, एक्के काम रहत है, तुका तो खाली बनावे के बस। अच्छा, तब तुही बनाओ, हम ही जाई खेत गोड़े। हाँ, लियो जाओ। लियो जाओ। लियो। गोड़े नहीं, नहीं तो गोड़ दी, ठीक है? तोहरे आवत का हो? आवत का हो, चिल्लात हैं। लेके चली आओ 1 घंटा बाद। कितना घास फिर होई गवा, वहीं गोड़े नहा जल्दी है, बताओ। बाबूलाल भैया। हाँ काकी, का हाल? ठीक है, का घाम में मरा जात हौ? का करी काकी, है इतना बचा रहा, हम कही थे कि गोड़ दी, कुछ बोए बैठाए देबे। आय? अतना हबसी मनई हो, घमो में नाई ताब लियत हौ। का करी अब काकी, अकेले जब हन तब बताओ, और के करैया है कि जे करे आई भाई, हम ही जब करे के तो संझा सुबेरे ऐसे कइ लिया करी। जुड़े जुड़े करतू चलतू घरे, खाना पानी खातू, आराम करतू, तो घामे में भिड़ा है। अब ना आई जाबे घरे काकी। जात हू घरा? हाँ, घरे जाइत है। तो एक काम करो, हमरे घरा ते भर चली जाओ। का करे? और मलकिनिया से हमरे कह देते कि पानी भर लावत। और ओकरे बाद में हाँ, खनवा अगर बन गए हुए तो खनवा लेके चली आवे। और फोनवा नहीं लगाए हो घरा? फोनवा लगावत रहन, ओके मोबाइलिया पकड़ते ही ना। हाँ। हाँ। ठीक है, तब जाइत है, कह देबे। हाफा लाग गवा हम काकी, जान ना तो है। भैया, इतना घाम है, हाफा तो लगबे करे। हाँ। जुड़े जुड़े आवा करो, गोड़ दिया करो। जाना थे कि और घरो काम रहा था दुनिया भरे के, तो सब कह के तब लौटो। हमरे वहीं एक जनी महारानी, हाँ। उन्हें खाली बनावे कह दियो, बनाए ले हैं, खाए ले हैं, ओकरे बाद कपड़ा लत्ता कहूँ धोए ले हैं, बाकी खेते में कब्बो कदम रखे के ना है भाई। तब का करे भैया, घरो तो कमवा दुनिया भर रहत है। अरे सही है, दुनिया भरे के रहत है, लेकिन वो घरे का, अब हम घरे अब्बे चला जाई। दुनिया काम बताए दे हैं, ई परा है, ऊ परा है, बहुत अरे, कचान। तो मलकिन तोहरा घर करत है, तो अपन बहरे कई लिया करो, एमा कौन करी थे, करी थे। जाओ काकी ना, ठीक। बताए दो, हमरे प्यास बहुत तेज लागे, कह दो जल्दी लाई आए। कह दे। अरे राम हो, चलो अब कम से कम जाए के बताए दे हैं तो लेके आई हैं तो वहीं। वस बिलगाते ही ना उनके कि हाँ कह के गए हैं तो लाओ ले चली पानी दाना। काकी? का हो बहनी? ई इधर कहाँ जात हो? गेल रहा खेते, कहे लाही झरा जात है, पतोहिया हमार हइये ना। कहाँ गई? नैहरे गई है। हाँ। तो वहाँ खेत देखे गए रहन। खेत देखे गई रहन? हाँ। यार, तो इधर कहाँ जात है? का करी बहनी, हम बाबूलाल के घरे सनेस लेके आए रहन, वह गोड़त है खेत। तो उनके दुल्हन से कहा के रहा कि मतलब पानी ले जाओ खेतवा में, प्यासा है। जाओ काकी, तू यह सनेसवे दिया लायक हो? अरे बहनी, तो दे देब तो का होई सनेस, बेचारा प्यासा सनेस ना दिया करो, का करत है, खेतवा में नहीं जा सकत ही। अरे तो भुलाई गई, कामे में बाझी हुई है, ना आई गई, जे हम हिन कह दी अपन दे आवे पानी धानी। ठीक है, और का, जाओ बताई दो, तोहर काम है। हाँ, ठीक है, अपने बताओ। बहनी दुल्हन। रुको, अब्बे करी थे दादा। कहाँ फोन में बाझी हू? अरे बतुआत रहन काकी, का भवा? बड़ी कटकरिया जिन हू तू। ई का होई गए? उन्हें पानी ना अपने मालिक के खेते में दे सकत हू जाए के? घामे घामे बेचारा मरा जात है। अरे तो प्यासा हुआ तो आके पी जाए, कौन दिक्कत है? आई के पी जा, उ बैल है का? बैल हुआ? हाँ। के कहत रहा बैल हुआ? हम कही था, आई के पी जा, अपना छाहे छाहे बैठू, लेके जाए नहीं सकत हू पनिया खेतवा तक। घाम है काकी, हम ना जाए पाए, ठीक है? ओकरे घाम नहीं लागत है? उनके नहीं लागत। अच्छा। हाँ। अतना तू ही हो? का भाई? आयो हो सनिया जब देखो, जब फोन अब लाग रहा, जो हमें कह रहा सनिया दे दियो, तब दे दिया, अब जाओ पानी वानी दे आओ खेते कहीं। फोन हमार हुए, बैलेंस हम भराई थे, तो तुमका कौन दिक्कत है? हम चाहे जहाँ बतुआई। अरे, मैं वैसे हइया है, जन बैलेंस करावत है। नहीं, तो तू कह दो कि ना भरवावे। हमें कौन जरूरत है, उनके 17 चक्कर गरजू तो डले ही नहीं, ना डले ही। हाँ। हमार काम रहा सनेस देख, सनेस दिहन, अब लेके जाओ चाहे ना लेके जाओ। हाँ, तू जाओ, तोहर काम होई के जाओ। जाए तो हइये। दिमाग के खराब करे रहत ही, जैसे फोन लगाओ जैसे आई जाई। हेलो, अरे हमरे गउँवा में की एक जनी काकी आई गई रही, चला करत ही दिन भर। अरे उन्हीं हमरे आदमी खेते गए हैं ना, तो पानी दिए के सनेसा लाए रही। अब्बे जाइत है, बाबूलाल से बताई देब कि कहत ही हम पानी लइके ना आइब खेते में। कहाँ ही है? निकरे तब बताए। कहाँ गए हो? ए, हियाँ आओ। का हुआ? का हुआ? हाँ। तुमसे का कह के गया ना? ना याद है, का कह के गए हो? ना याद है? देखा तू हथवा, मार दे, पूरा दतवा अंदर चला जाए। हम कहना पानी और खाना लेके चले आओ खेते में यहाँ। भुलाई गए ना। भुलाई गए? हाँ। जब काकी से सनेसा भेजवाएन, तब तोहरे याद ना आवा? तो हम बर्तन माजत रहेन, तो हम कहना अब लेके जा, फिर भुलाई गए। तोहार कवन मेर याददाश्त है भाई, और कौनो काम ना है, भुलात ही, का भुलाए जात ही। और मोबाइल तोहार कहाँ बिजी रहा? वो हमरे सहेली के फोन आए रहा ना। कवन सहेली तुहका इतना मुहान रहत ही दिन रात भाई, तोहरे लगे फोन लगावा करत ही? कहाँ दिन रात बतुआई थे, झूठ है कहत है। हमें खेते गए कितना टाइम होइगा? कम से कम 3 घंटा होइगा। और 3 घंटा में यहाँ एक चक्कर लगाएन, मोबाइल तोहार नाई पकड़े, और ओकरे बाद जब लगाई थे बस बिजी, बिजी। अब हमें लागत है तोहार नंबर ब्लॉक होइ गया है। और कहे के ना आए होत है, यह देखत हो, कुदरिया के है मुँहा में यहाँ होर देवे बेटवा। हमार नंबर कैसे ब्लॉक होइ गए? देखी, यह सही में ब्लॉक है, यह देखो। तो जान के क्या होबो? जान वान के नाई करे ही, ठीक वैसे है? कैसे होइ गए भाई? और हमरे तो कोई नंबर ना होइ जात। अच्छा चिल्लाओ ना, चलो खाना वाना खाओ। खाना खाओ, और ओकरे बाद का कह रहे हो काकी से? का कि आवे घरे खाए पी जाए? तब खेते होते ना ही खाए ठिकात है दादा, मार हम्मे खाए खे भाई, तुहे तो खाए के ना है, हम खाए ली। प्यास लाग रहा हुआ, बताओ, पसीना इतना छूटत है, इतना तेज घाम है। इतना तेज घाम है, नाते तो गए ना, हमार मूड़ पिराए लागत है, घाम में चली मूड़ पिराए लागत है, बड़की सुकुवार बनी हो। निकारो खाना खाई ली, बैंक जाए। ठीक है। हरामखोर। अरे अइबो। देखाते ना, कहाँ है? कहाँ ही? आओ, आओ, अंदर वहीं दुआरी खड़ी है। ठीक। उतना देर लगाई दिया थो तू बाबू। तो हम सोचेन के हुए ना। क्या हुए ना, वो गए बैंक पे। या खटिया बिछाई था, बैठो यहीं। ठीक। बैठो। बुलाए लिहो, केउ आइ जाए तो? कहाँ किए आए जात है, वो गए हैं बैंक के, 3-4 घंटा लागी, तब आई है कहूँ। खाना वाना खाए रहे हो? नहीं। ये कहे? नाहीं भूख रहा। तो चलो हम बनाई खाए दी। टाइम होइ जाई। अरे कितना टाइम लागी? हे बाबू। का हो? अच्छा, इतना बतुआत हो, तोरे घर वाले जान नहीं पाते? नहीं जानत है। चुप्पे में बतुआत हो ना? हे बाबू। का? कही थे बड़ी देर हो गई, जाओ नहीं तो हुआँ आए जाए तब। ठीक है। ठीक है, फोन करब तब फिर आयो, आए? हाँ। जाए कुल काम धंधा कैली, नहीं तो इहाँ पूछे का करत रहियो। भैया। का हो? ये तू यहाँ का करत रहे हो? काम रहा बाबूलाल से थोड़ा। काम रहा? निकल, तहार तो घर है गौवा में यहाँ है। अरे तो काम रहा तब आए ना है। बड़ा जल्दी की हो। ए भैया। का भाभी? ये तुहा हम हरिया देखे तो घूमत हो। तो का भाई? तहरे घरवा नवदाहे के लड़कवा आवा रहा। कौन नवदाहे? अरे वह गौवा पह के। हमरे घर का रहे कि बाबूलाल से भेटाए आइन हैं। हमसे भेटाए आवा रहा, कौन काम लाग गवा? अब हमसे यही कहत रहे कि आए रहे उन्हीं से भेटाए। दुआरो रहा? घरा में रहे। घरम रहा? घरम से निकरत रहे, वहीं ठवा मिल गए तो पूछे लागेन। हाँ। तो कहिन आए ना उन्हीं से भेटाए। अच्छा। हाँ, तब तुहे देखी तो यहाँ घूमत हो। हम घूमित ना है क्या ना, भौजाई बैंक के पहिया। सब कुल कहत है बैंक पे नेटवर्क होए ना। अब पैसो ना निकला, भाग गया वैसे। तो बताइस ना कौन काम से आवा रहा? अब यहाँ कहत रहे कि बाबूलाल से आए ना मिले। हाँ। और काम वाम नहीं बताए, यहाँ बताए। अच्छा ठीक है भौजाई, कौनो बात ना। कहाँ खेते जात रहे हो? नाही, ऐसे जात रहन घर का। अच्छा, ठीक। ठीक है, जाओ, जाओ, घूम आओ, जाओ। कहाँ गए हो? ओए! का हुआ? तू वह रूम में का करे गई रहो? अरे गए रहे ना घर को तो ना जाई। तो महन का रखा है, तू का निकारे गई रहा भाई? बेड प हमरे गई रहा पलथिया का? तब का करी? तब का करी? हाँ, दोपहरिया तो सोइबे करब, पैसो निकरा? नाहीं निकरा। का भाई? नेटवर्क नाहीं है भाई। तब कैसे कुल काम होई? पैसा एक्को ना है घरे। पैसा एक्को घरे ना है तो भाई का करी? जाई बैंक को उल्ट दी? हमें एक बात बताओ, घरे के आवा र? केहू तो ना आवा र घरे। केहू ना आवा र? हाँ। घरे केहू ना आवा र? केहू ना आवा रहा। मूड ना खराब करो, सही से बताई दियो भाई। अच्छा, तू काहे शक करत हो इतना? हम शक नाहीं करी थे भाई। हाँ। सही से बताओ हमें कि के आवा र? तो केहू तो ना आए रहा घरा। तब से हम बहरवा नहीं निकरे ना, कुल काम धंधा कइके अंदर रहन। एकर मतलब और जे देखत है, जे झूठ बोलत है हमसे। के देख लिस दादा, के तुहका बताई दिया था, खुफिया बना है। झूठ ना बोलो, कनपटा तोहार फूट जाई, बताई दीत है। बे बच्चा, तू झूठे झूठे कहत हो हम। एक काम करो, तुम मोबाइल लाओ, दिखाओ तो। मोबाइलिया का करबो? कहन दियो ना, पटक दे, मोबाइल फूट जाए, तोहरो मार दे, खोपड़ी उपड़ी फाट जाए। दियो। मोबाइल वोबाइल ना मिली, ठीक है? मोबाइल कैसे ना मिली? तू मोबाइल ऐसे लाओ तो बताई, ये लाओ। हम तोहार मोबाइल नाहीं लीत है। खरीद के हम दिहन है, तू हमें हमार ना दियो, दे दियो ना, दबा दियो, गटैया उटैया मर जाओ बजुरते। मोबाइल लाओ, लाओ मोबाइल। लियो, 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 खजाना धरा मोबाइल हम। लाक बताओ के। लाक हम नहीं जानी। अब लकवा। दबा दो भाई गटैया उटैया। बताओ लाक कही था? नहीं बताई, जाओ। हाँ, काशी ना, ना बताई, ना बताई। मारो ना, नहीं तो ठीक ना खाइएगा, समझ लियो। अब्बे उठाए। हाँ। कुछ अब्बे पटक दे, खोपड़िया फाट जे, लाक बताओ। लाक बताओ। बताइबो? 1, 2, 3, 4। देखो झूठे बोलत ही, देखो, देखो। ऐसे ही है, खोलो फिर से। तू हमरे सामने खोलो। या 1, 2, 3, 4 लगाए, 1, 2, 6, 5 है तो कहत ही कि हुआँ 1, 2, 3, 4। चूतिया समझे ही? चेक कर लो, चेक कर लो ना, कुछ धरा हुआ। ना है नंबर, रुक जाओ, हम पता लगा ले। हाँ, ये लाओ। सीधा हो, का लाई? मोबाइलिया। अब मोबाइल तुहका ना मिली, ठीक है? अब तू ऐसे रहो। मोबाइलिया ना दियाबो? हाँ, बिल्कुल ना देबे। जब लगाओ, जब तोहार फोन बिजी आवत है, कब्बो कोई घरे आवत है, कब्बो कोई आवत है, हम जब रही थे घरे तब तो कौनो सारे ना आवत है। तब्बो जब ना रहा तो तब्बो क्यों ना आओ, ठीक है? मार दे, उब्बे फूट जाबो, ठीक है? हरामखोर। खोपड़ी खराब क्या है? अब आज से मोबाइल चलाए लिहो तब जानब। ए भाभी, हुआँ गए ना तोरो मिलबे नहीं करियो। का? हियाँ का करत हो? बैठी ही भैया। ओ तसला दे देती जा रहा गन्ना बोए। जाओ वहीं द्वारा फलै ले। का है, तबीयत खराब है का? नाही, तबीयत नाही खराब है भैया। तब का भाई? तोहार भैया मोबाइलिया छुअल नहीं, अब दिने नहीं कटत है। तो का भाई? नाहीं दिन कटत भैया, हमेशा लिहे रहा मोबाइल तो नाहीं रहत तो फिर ऐसे टेंशन हो जात है। तनी आपन मोबाइलिया दे दियो। चल दे ले, कोनो काम है का? और एक लोग के पास फोन लगावे के है। अच्छा, दे दो, दे दो। तू यहीं बैठा रहा भैया ना। हाँ। नंबरवा घर में है, डायरी में लिखे है तो लगा ली तब देते फोन। ठीक है भाभी, जाओ, मिला लो काम। नंबरवा हमरे याद है। हेलो, हाँ बाबू, मोबाइलिया वो ले ली ना, फोन वोन ना करे तुम, इहे से तोरे पास फोन ना कर पाएन है। अरे, हमरे गउँवा के एक ठो लड़का हो दिलीप ना, तो वही नंबर हो, फोन वोन ना करे इहू पे। हाँ, ठीक है, ठीक है, रखी था। चाहते भी नहीं कही, कितना देर बतुआत ही। हेलो भैया। बतौनी भाभी? हाँ, बतुआई ली हम। ठीक है, तो तसलवा वहीं रखा है बरंदवा में ना? हाँ। ठीक। जाओ ले लो। बड़ी टेंशन हो कुल। बाबूलाल भैया। हाँ काकी, का हाल? हाल तो ठीक है, ई हम का सुनित हैं? का? ई सुनेन है तोरे घरा कोई आवत है। हमरे घरा के आवत? कोई आवा है। कोई ना आवा है काकी। अब सुन पायन है, हल्ला है गाँव भरे में, तू जानी नहीं पाए हो। देखो काकी, गाँव गढ़ी के और काम का है, एक दूसरे के यहाँ बेइज्जत करे। हम सुन पाएन कि कहूँ बतवात ही तहार दुल्हनिया। कहूँ ना बतवात ही काकी, अब बतवातो रही होइहैं तो अब कहानी वो सब खतम होइ गवा। और रिचार्ज कराओ। देखो काकी, अब हमें कौनो चीज के हुआँ हम बैठा दूरबीन तो लगाए ना कि भाई हाँ हम देखी तो बैठ के। आय? जब हमें कौनो चीज पता चली, अपने आँखी से देखा, तब तो हमें भरोसा होई। वही दिन हम पनिया कहे आए ना, तब्बो बतुआत रही, फोने पे हर घड़ी फोने पे लाग रहा थी। अब वो फोने में ना लागे रही। अब वो है गवा, उनका कहानी खतम। मोबाइल वोबाइल आते छोड़ ले। नीक किहो भैया, नहीं तो गाँव भरे में भात नाई चुरत है, गाँव भरे में गंधाई जाबू, चले लायक न रहबू। तब ऊ नौबत ना आई काकी, ठीक है? बाबूलाल बहुत हरामी आदमी है, बहुत सीधा है, तो जान लो ठीक के लिए ठीक है ना, खराब के लिए खराब है ना। हम काट ऐसा बहाए देब बोटी बोटी। अरे ध्यान दिया करो, बहिरे खेते पाते में बाझा रहा तो घरे ध्यान ही नहीं दिया था। नहीं, अब ध्यान दियो काकी, आदमी एक्के चक्कर तो चूकत है। तब भैया। अब एक चक्कर निगाह में हमरे पर गवा वो बात, काने तक हमरे खबर परा भाई, तो हम कहन के ध्यान देक चाहे। मोबाइलिया छीन ले तो ऐसे का ध्यान रखे ने फिर से आई। अब मोबाइल में पइबे ना करिहे भाई, और हमार दिमाग चली। अपना तो आई सकत है, मोबाइल ना पाई तो। जे मिले जइहें, जेका दोनों जन का हम काट के बुआरा में भर के ले जाम नदी में पौड़ाए आई। तब भैया कमवे में ना बाझा रहा करो, घरहूँ ध्यान दिया करो। हाँ, तो भी पाया, देखो ले आने केराव खेते में फैलावे के ना, हम कहन घरे फैलाई भाई। ठीक किहो, ठीक किहो। ठीक है काकी, फैला ली, हाँ? फैला ले, भैया जाए। हाँ। दवाई दी बैल बलाई के। हाँ, ये बढ़िया है। ये क्या का फोन है, नवा नंबर? हेलो। हाँ। के भैया? खदेरू बोली थे, नहीं पहचानत हो? अच्छा, खदेरू भाई। हाँ। बाबूलाल के दुल्हन तोहरे लगा फोनवा लगाए रही? हाँ, हमरे लगाए रही, लेकिन कहूँ बतायो ना। अरे, हम ना बताइबे, टेंशन ना लियो कहती। ठीक है, तनी भर बात करवाई दियो। अब देखो, बात ना कराए पइबे, हम तनी खन खेते में ही हाँ। हाँ, अब जाब घरे तब होइ सकी तो बात कराई देबे, होइए तो। अब जानत हो बाबूलाल रहत हैं तो ना जाए देत हैं केहू घरे, वश में नहीं इनका। हाँ, तो बतिया कराए देबे तोहार। ठीक है, और अब बतिये करावे ना। तुका मिलवाई देबे, हम इहे करीत है। अच्छा, तब तो और बढ़िया बात। मिलवाए तो दिया भैया, पर ओकरे लिए पैसा लागी। ठीक है, दे देब, कितना चाहिए? अब देखो, एक जन का हम मिलवाई थे, तीन चार जन का मिलवाई थे, तो वही सब दिया थे, 500-500 रुपया दे दिए थे। ठीक है, और का, तब ले लिहो। तो 500 रुपया दे दिहो। ठीक, ठीक। ठीक है, तब फोन लगा के तुम्हें बताइबे। ठीक है भैया। जब वही ना रही है घरे तो हम बताई दिया करबे, तब जाओ घरे मिल लिया करो। ठीक। ठीक है, और का?